थोड़ी देर। चल, जब अबे देखा। अबे संजय, चुरा लीन जाए चल के। अबे आराम कर लीन जाए दोपहरिया में। जब देखा तब वाह, वाह, वाह। अरे वाह, वाह, हम सकताई गए, हमार गांड फाट गया। नौकरानी हुए, हाँ। तू चला जाए, उसे बतलवाए रहा। ठीक है उस्ताद। ठीक है। ठीक। मित्र, चला जाए? चला जाए। पहले दिया तो बताइए। छोड़ दिया आवा गेट, छोड़ दिया आवा। ये जान ले, हमका बहुत नीक लागत है, तू का बताई। हाँ, बहुत अच्छा। तो बैठा भैया, हम लेके आए पानी वानी। नाही, पानी वानी ना लावा। लस्सी ले आई। लस्सी है का? हाँ। जा फिर जल्दी लेके आवा, जल्दी जा। कुछ लागत है दाल मा काला है। लाओ 100 नंबर फोन करी, साहेब देर मा अइहैं। हेलो साहेब, लागत है विधायक के चोर घुस गा हैं, जल्दी आवें। अबे यार, लस्सियो नहीं आई, पता नहीं कितनी देर में आए यार, पी तनी के। तो ये तो घर आए साहेब। हमरे उस्ताद लगा हुई है, हाँ, साफ करे माँ। लाओ लस्सी, उनके नौकरानी थोड़ा मुसीबत में लग रही है हमरे। फोन करे का? हाँ, फोन कर रही यार। अच्छा साहब। हाँ। चलो देख लीन जाए। उस्ताद है, का जानी का करत है अबे। विधायक जी। इन्हें का साहेब, विधायक? वो बोला साहेब। विधायक जी कहाँ? विधायक जी तो वोट गिनवावे गा हैं साहेब। तू क्या है हो? हम उनके दोस्त ही। दोस्त है? हाँ साहेब, का लागत है तुका? अच्छा, दोस्त है? हाँ। कोनो आईडी उडी है अपने पास? नाही, आईडी नहीं ना, बाहर से आवत ही। अरे आज बाहर कहाँ, दुबई रहा था, कहाँ रहा था, कौन शहर रहा था? वो बम्बई में रही था, बम्बई में साहेब, बम्बई में। अच्छा, अच्छा। साहेब, ये हकलाए के बोलता है कि डराए के बोलता है? बैठावा का बताई। ए, बैठा साहेब, बैठा। लस्सी आवत है। नाम क्या है तेरा? नाम क्या है? छेदी, छेदी। छेदी। राम। अच्छा, इसको जानते हो? नहीं। साहेब, हम विधायक के दोस्त है बचपने के। अच्छा, फोन तुम ही किए थे ना? हम ही किए थे। हाँ। बतावा ना, विधायक के दोस्त ही, बतावा। वो तो कहत यहाँ नहीं चीन्हे। बैठा, बस बैठा। का बात, हम चोर लागी थे तुका? वर्दी उतरवा लिया अपने दोस्त से आ जाए तो। साहेब, वर्दी जितनी वर्दी आता है उतरवा लिया, 1 मिनट ना लागे। हवलदार। साहेब। पावरफुल है भाई। भाग चला नहीं, वर्दियो चली गई। हाँ। बैठा, पानी वानी पिया, खोल, बैठा, पानी मंगवाओ तही, बैठा। तो ओरहन दिए था। बैठा। अब का पी हैं? ठंडा खाओ। हाँ, हाँ, पिएंगे। हवलदार। साहेब। तनी के मैडम के लेके जा, देखा काय बात है, फोन उन कर रहे हैं, बहुत परेशान रही हैं यार। ठीक है साहब, जाते हैं। भैया, हाँ, लेके जा, पूछताछ करा इनसे। ठीक है। हाँ। पिए हुए हैं? अरे नहीं यार, कुछ नहीं। साहेब, हमका कुछ डाउट लगत है, क्योंकि विधायक के दोस्त वोस्त हैं ना। ये जोन बैठा है? हाँ। अच्छा। तो आपका डाउट है? हाँ। तनी घर वरा में चेक कर लिए। ठीक है, देखत है। आवे। साहेब। हाँ, हवलदार। दो जने हो लाग हैं, पता नहीं की है वहाँ, केहू जौन है पंप बांधत है और केहू हेलमेट पहिने है, की है वो? अरे विधायक के घर है ये यार, साफ सफाई कर्मी बढ़िया, सफाई कर्मी वर्मी। सफाई कर्मी? हाँ, साहब। और काम वाले नहीं साहब, कोई नहीं, आज छुट्टी पे हैं सब लोग। तो कह रहे हैं छुट्टी पे हैं सब। और तो वोट गिनती हो गया तो साहब छुट्टी होबे करेगा। साहब देखा? हाँ? देखा फिर। नहीं, तू रिश्तेदार, वहारी सफाई कर्मी। अरे तो साहेब, कुछ साहेब, समझ नहीं रिश्तेदार आवता। नहीं है। हैं? ये रिश्तेदार नहीं है। ये रिश्तेदार साहेब नहीं? कबो हमका मिली नहीं ना, तो कैसे हमका पहचानी है? अरे यार, कै साल हो गए तुमको काम कर? 3-4 साल तो हो ही गए। हाँ, 3-4 साल होइगा। 3-4, हम 10 साल से आवे नहीं ना साहेब यहाँ। अच्छा? हाँ साहेब। चला, हवलदार। चला साहेब, देखी उनका बताई। तू चला। आवा तो। अगर हम पे शंका करे तो वर्दी उतरवा लेब, गारंटी है। चला भाई, तो हाँ, भाई। चला, का है? ये सारे हमरे दोस्त की यहाँ चोरी करे आवा है। छोड़ा, छोड़ दे हमका। छोड़ा। हाँ? साहब, हमरे दोस्त की ए, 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 खड़ा हो, खड़ा हो। मारो यहीं से फिर भाई। मरबे, हमरे दोस्त की यहाँ चोरी करे आवा है। कहाँ से आवा रे? साहब हमको मारता है। हवलदार, क्यों साहब हमको मारता है, हमको मारो हमको। ए, तो मारो। हवलदार, एक पकड़ा। हमका काहे पकड़बे यार? हम तू छोड़ा साहब, हम विधायक के भाई, मारा यार, छोड़ दे, छोड़ दे, चोरी करे। इनका चिन्हता? हमारा छोड़ दे। इनका चिन्हता? हम चिन्हत नहीं इनका हम। हाँ? इनका चिन्हत नहीं, हम मारे, हमका मारा भी। अरे रुक जा। मारे, हम मारे हैं। ये सारे चोरी करे हमें दोस्त किया। साहब, सफाई करने हैं। तुमका बताई भाई। साहब, छोड़ा तो। हाँ, चोरी करे हो साहब, साहब, छोड़ दे इनका, हम मारी पहले। साहब, एक दाईं छोड़ दिया बस। साहब, लइ गया हमरे दोस्त के, चोरी करे। पहले चुप। साहब, पूछिए इनसे काहे मारे हैं, बस। ये चुप, हम कुछ करब नहीं, साहब। वर्दी उतरवा ले तो है। साहब। साहब, ये वर्दी घोंस दे। वर्दी उतरवा ले। साहब। इनका चिन्हता? साहब, छोड़ो। हम नहीं पहचान, चोर हैं सारे ने यार। साहब। हाँ? वो तो मारे लागे। तू पहचानता है इनका? साहब। हाँ? आओ, देख। बाद में, बाद में। आओ। 1 मिनट, पहले रुका। रुक जा। इनका पहचानता है? नहीं। नहीं पहचानता? का ई घर साफ करे आवा है कि झाड़ू लगावे आवा? हवलदार, उहे अंगौछवा देता तो। सारे चोर हैं सारे। बांधी का साहब? हाँ, बांधा। तो सारे हमरे दोस्त के घर मिला रहा चोरी करे का? हैं? तुमका तो हम बहुत मारा। अरे रुक जा, बांध दे यार। साहब, बांधा। हाथ टूटा है साहब, हाथ बहुत टूटा है साहब, टूटा है हथवा, हथवा टूटा है साहब। रुक जा। टूटा। बांध। साहब, टूट गया हथवा। ले जा साहब, सारे। हवलदार, इनका ले चला गाड़ी में बैठा। ले जा। ले चल। साहब, पकड़ा ही जान दे साहब, छोड़ दिया, गलती होइ गई। हम ना, अब चोरी ना करब। साहब, अब चोरी ना करब। हैं? अब चोरी ना करब साहब। साहब, पकड़ा था तुम्हारा। अब चोरी ना करब साहब। अरे साहब हो, अरे भैया। अरे माता। अरे भैया, ये तो पकड़े। पकड़े हैं? ये थाने ले चलो। ये थाने ले चलो, थाने। गलती हो गया साहब। थाने ले चलो। चल, जल्दी चल। हाँ, थाने।